ये घर आटे हो? हाँ। का उसे पूछा लेकिन बतउबो ना है भवा। हाँ। का नाम बता रहन है? देख। अखिलेश वर्मा। अखिलेश वर्मा। केबल ओबल तो लगाए हैं, इनके बिल उल नहीं जमा होता है। देखा, यहाँ हम तो जोड़े हैं पूरा। हाँ। के वहाँ हो? का नाम बता है? के है भैया तू? हम आए बिजली विभाग से, कनेक्शन ले आया है। का करे आया हियाँ? आए देख, चेक करे बिजली तो देखे, जमा करता कि ना जमा करता बिल उल। अरे चेक का करता है, खंभा गड़ा है, कनेक्शन है, सब ठीक तो है, वो सब बकायदे पंखा चलता है, टीवी चलता है। नाम? हाँ, सब चलता है। एसी कूलर चलता है। ओका बिलो भरे के पड़ता है, चलता तो है ये है, हम जानते ही। बिल? बिल भरे के पड़े। हाँ। हाँ, बिल जानत है? फ्री कनेक्शन भा है माए। फ्री कनेक्शन भा है, ई नहीं कि फ्री जिंदगी भर मजा करबे। हाँ। ओका भरे के पड़े। का नाम बता है? अखिलेश वर्मा? हाँ। अच्छा। अखिलेश पटक पेल। ओ, पटेल, पटेल, पटेल। अच्छा। बिजली कितना दिन से ना जमा करे है? बिजली कितना दिन से ना जमा करे? हाँ। बिजली बिल कितना दिन से ना भरत है? जब से कनेक्शन भा तब से चलत ही है, महुआ। तो भरा नहीं एक कोठी तब से? का भरी, जब के वहीं तब भरब। ये तोरे घर है ना? नहीं, हमारे बाबू के है। बाबू के है? केकरे नाम कनेक्शन हुआ है? हमारे दादा का नाम है। दादा का नाम है। दादा कहाँ बाटेन? दादा ऊपर हाँ। ऊपर हाँ। तो मतलब दादा ऊपर हाँ, बाबू घर अटे, मजा तू मारत है। मजा का हुआ, जब काम दादा का नाम है, दादा जा मिले अपन दादा के। दादा से मिला उला नहीं, 20,000 रुपया बिजली बिल भया है तो ओका भर देना है भैया का, सब काट पीट के लेके चला जाता केबल सेबल। साहेब, ऐसे जिन करा, काहे का नहीं जाता, रात में मच्छर लेके चला जाइए, निकिया जैसे हमका मरिए, वो हो जाए। का हो तो बिजली बिलो न भरब्या, चलौबो करब्या, तो लगभग 25-30 हजार बिल भा है। एक काम करा, 20,000 ऐसे दे दे, अगर सब चलावत रहा, कोनो दिक्कत बा नहीं। तो रसीदिया मिले को हमका? रसीद लेबे तो 40,000 रुपये भरे के पड़े। बिना रसीद के 20,000 रुपये में काम होइ जे। ऐसे सब लगा रहे ना, एक काट कूट के खोल ले तू सब यार बिजली वाले यार, तू सब का ही अब आया है लोअर पोअर पहिर के? आज ऑफिस के माँ से एक छुट्टी है, वैसे फील्ड घूमे निकरा ही। के चोरी से चलावत है, के बिजली बिल ना भरता है। ई तो अटे तो है, कही देता ही व्यवहारिक आदमी है, 20,000 रुपये में नहीं तो भरबे 40-50 हजार रुपये तू जाबे जेल। अच्छा रुका, हम अपने दादा को फोन कर देते ही। दादा तोरे ऊपर गए कहता है? अरे यार, हमरे दू दादा हाँ, दादा के भाई करा। अच्छा, अच्छा। नहीं ये तो दुकान, रोड पे हमार दुकान है, दादा जा ले ले, समझे कि ना अपन। कौने रोड पे दुकान है? ये रोडवा पे। अच्छा, फोन करके बता दे उनका। अरे रोडवा मतलब देखबे तो करिया करिया रोड है, पक्की डमरे के बनी है। अच्छा। हाँ। डमरे का है? हाँ। फोन करा दादा के अपने, बता दे 20,000 दे दे, ता काम रफा दफा कर दे। दादा, अरे हाँ, दू जने आए हैं, वह जौन बिला बाकी ना जमा कीन जात रहा है, बाकी रहा है, वही पैसा मांगत हाँ तो जात हाँ, पैसा दे देंगे सबका, नहीं काट देंगे। जौन तू मच्छर वो लगाए पंखा सोवत है, फिर तुहिन को मच्छर काटे। हम तो माल लगावत है, मोन्टीन लगाए सुलगाए सोई गया आप। ठीक है, ठीक है, जाता हूँ, ठीक है, जा। जाई? जाएंगे, जा। चला ठीक है, ता काम हो जी जाते। ओ, तू सब मतलब बिजली विभाग वाले हैं ना? हाँ, हाँ। ठीक है। चला, आज हमार थोड़ा काम हो गया, ना कहा दिहाड़ी निकल गया, एक नंबर काम हो गया, मुर्गा फंस गया एकदम। हाँ। आवा चला यार, ये सब बिल जमा करे जिन कहा, पंखा बढ़िया, कूलर, एसी चलाए रही हैं। हाँ, सही कहता है। हाँ। इनका सबके लाइन अगर काट दे ना, और का, केबिल सेबिल सब बटोर ले चले। ये इनके लाइन ये गऊ है। कौनो आ रे? कबे? का नमवा रहन साहेब? अखिलेश पटेल। अखिलेश, हे अखिलेश, का नाम है? अखिलेश पटेल। अखिलेश पटेल। केहू है अखिलेश पटेल? घर त इहे बताए रहा जब पूछे हुआ ना। हाँ, बताए त इहे रहा। तो कौनो हबे ना, ना आओ चली फिर। चला जाए तो लाइनिये चलत गया है। चला ना हो, लाइनिये काट दे, होए अपे। सही है। आवा। ये लाइनिये गऊ है साहेब। चढ़ के काट देगा, का करबे? ठीक है। अरे, अरे यार। के है भाई तू? अखिलेश। अरे तू हियाँ का करता? का करता हियाँ तू? दिन में पिएंगे बियर डियर और मरेंगे पृथ्वी डियर, यही सब करत रहे। क्या है कि जब पी गए, टुन नहीं। टुन नहीं है यार। ऐसी तो बात करे वही बेकार है। साहेब चोराइ के पियत रहे, चोराइ के। असल हमरे घरे वाले बहुत सख्तियाहा हैं, बहुत नियम के। नहीं बैठ पियत रहे सुरनवा में। अरे तो यार, ऐसे नहीं करे जात भाई, हमरे सब एक हार्ट अटैक आ जात, मर गए थे। तो हमका का पता, तू तो ऐसे ऐसे बोलावता के हबे। मतलब सुनत है लेकिन निकल ना पावत है। अरे जब खतम होए तो जब खतम होई गए। तो हाँ, तोहार बिल आया है। केतक बिल आटे? दुई मुँहा का है, ऐसे पूछत है। दुई मुँहा? बिजली के बिल आया है। अरे हमको बिजली कोनो होटल में ना कुछ लाए उनके दुकान से, ना कोनो खाए ही, तो कैसन तू ना तू ए यार, पहले ईयरफोन निकाले का। हैं? ईयरफोन निकाला। तू एका पहले निकरबे? का बतावा? कहा दी तोहार बिल आया बिजली के, जमा ना किहे है। तो बिजली के बिल आया है तो जा उनके लगे, तू हमरे लगे का करे आया है? पागल हो गया है का यार? अरे साहेब, बिजली के बिल आया, समझावा यार। बिजली के बिल आया है। हाँ। तो जहाँ बिजली वहीं जाके उनका हेरबे, तू हमरे लगे का करे आया है? बिजली के बिल तोहरे नाम से है, ओकर बिजली के बिल ना भरे आ, उहे आया है। अच्छा। ये साहेब हैं। ए साहेब जौन हैं। पंखवा, एसी के, फ्रिज के चलावत है, टीवी देखत रहत है। देख ले, ओका भर दे, ना फिर वही लाइनिया कटी जाए, या पिलास उलास सब आया है। हम लाइन मैन हैं। हमका ई बतावा यार, तू कका जने आवत हा? अबे तो यार, का थी, एक जने आ रहे हैं 2 घंटा पहले। 2 घंटा पहले? 2 घंटा पहले यहाँ ने यार, हमार 20,000 रुपया लग गए ने यार, कहें तो बिजली के बिल का थे। का नाम है उनका? नाम तो नहीं जाने, लेकिन इतना ही जानी थे, भाटा ये रहे हैं और मूड़े के बाद ऐसे लुंडियान लुंडियान बार रहा उनका। इस तरह तो अपने कौनो बिजली विभाग में नहीं ना आने का हो। और दाढ़ी ऐसे रखे रहे हैं जैसे लागत कोनो, मतलब, कोनो बाबा ओबा बहुत चिकुआ? चिकुआ ना, बाबा, बाबा। अच्छे। हाँ। यार, इस तरह तो हमरे विभाग में नहीं, एको ना रहे फिर। फर्जी हमका लागत रहा का हो? हो गया है, बहुत जने बिजली के बिल वाले, मतलब, ऐसे बन बन घूमत है। हाँ। अब यार, हम का जाने, वो फर्जी है, तू फर्जी है। अखिलेश पटेल, 10,000 आया है। 10,000 आया है? हाँ। अरे यार, वो तो 20,000 लग गया हमारा यार पैसा। बस, वो फर्जी रहबे तो ओका कुछ दिहिस उहिस है? कुछ ना दे, हमका कुछ ना दे। हम कहे रसीदिया हमका, बल्कि रसीदिया कहे, कहे रसीदिया, कहे रसीदिया वाले आज ये तो है बाद में। तो ऐसे कैसे न कह दे हैं? एक काम कर, बिल त जमा करता फिर वहीं। आ जौन उ गा है, उ के दे। अब ओका हम देब का? ओका हम ना जानी तो ओका तू गलत करे हैं। सीढ़ी ले ले, इनका केबिल काटा। बिल काहे महंग है, हमका तो बताओ पहले। हम महंग की नहीं, सरकार महंग की है। सरकार महंग के, सरकार बोलावा, हम बात करब ना। सरकार तो उसी है, हियाँ मिले। तो तू का करे आया फिर? अरे, तो हमार सब एक ड्यूटी है ही है। तो आप सब की ड्यूटी है बिजली की यार, बताओ सीढ़ी लेके इनका केबिल काटा यार। हजार हजार रुपया सिंचाई कतो ना, सब तुल्लू सींच लेता है अपन 5 हाथ पावर खत्म। जमा ना करबे फिर? जानता हो, काट दे यार, वहीं से पे यहाँ बात करे बेकार है। पे ना निपोर है यार, हमारा देखा था 20,000 चला गए। 20,000 तो हम का करी? ऐसे जही ना वो देत रहबे तो हमसे का मतलब है? चल के काट दे इनका। आ सीढ़ी ना लगाया, अगर हमार कट गया लाइन ना, ठीक ना होए, बताए दे। काटा, काटा हम ही, काटा हम ही। अरे, तो हम कह दिन, ठीक है, खंभा लाइन तोहार सब है, लेकिन जमीन हमार, अगर हमारी जमीन कदम रखे ना, ठीक ना होए, बता देते हैं। तू काटा यार, हमरे पास जुगाड़ है, जाना। ये लाइन, सुना? एक लाइन है ना, छेदी पाड़े, हमरे पास जुगाड़ है, तू काटा। यह लाइन पकड़े पकड़े चला जाए, वहाँ ट्रांसफार्मर है स्टेशन, वहीं उतर गया यार, प्राइमरी स्कूल लाए। अरे तो लाइन चालू रहे ना सारे, तो लाइन चालू हम चला जाए तो। एक तार पकड़े से कुछ ना होते यार। अरे साहेब, मर गया। हमारे जमीन में उतरे ना, हम बताओ तू काटा यार, लाइन कटवा दे जाए, उसे वहीं उतर गया पकड़े पकड़े। अगर उतर गया ना, तो जान ला तू एकदम नाश हो जाए, तो है कि जान ला जहीं कटावता, 20,000 एक मार चली गया है, ओकरे बाद अब यार तू सब अब ज्यादा जिन बोले हैं कि बेलियो बटोर लई अब। काट दे है। चला ठीक है, वैसे पकड़े पकड़े चला, चला। चलता ही हम, वही मिलता ही आगे, हैं?